हे ललका के अम्मा, चला, चला बिटिया के अकवार दे देता। आज हमार बिटिया विदा होत बा, कम से कम आज के दिन तो ओका अकवार दे दा। इतना दिन तू कभो माई के पाए प्यार नाई दिहू ओका, आज ओका गले से लगाई ला। बचपन से लेके आज तक महतारी के प्यार से वंचित रही हमार बिटिया, कम से कम आज ओका गले लगाई ला। काका, अकवार दे देई? केथा विदा? तोहार बिटिया है, तू दा अकवार, हमें अकवार अकवार नाई देइ क बा। विदा होइके जात हइन, जाई हमरे बला से, हमार मुसीबत टली। हे अम्मा, ऐसे ना कहो, ऐसे ना कहो अम्मा। हे अम्मा, कम से कम आज तो हमके गले से लगाई लो। हमरे साथ ऐसे ना करो अम्मा, हमरे साथ ऐसे ना करो। हे ललका के अम्मा, सुना, सुना, जवन गिला शिकवा होई, ओका माफ कइ दा। ओसी नाराज जिन होवा, अब तो ससुरैतिन होई जाए, अब फिर कब मुलाकात होए, पता नाई। तनी ओका अकवार दइ दा। हे देखा, हम एक दाईं कहि देहे तो सुन जावा करा। हम अकवार उकवार देब ओब ना। लइ जा गाड़ी में बैठावा एका जल्दी से। ललका बिटिया, तोहइन अकवार दइ दे बिटिया। बड़वार बहिन है तोहार, तू छोट बहिन हू। का कहा? तोहार बिटिया बाटे, अकवार दा चाहे जवन दा, हम ओसे नाई मतलब बा। हम अकवार उकवार ना देब। लेके जा ओका गाड़ी में बैठावा, विदा करा। चला बिटिया, चला। यहाँ घरे में तोहार केहू नाई बा। हमार गलती रही जौन हम तोहे महतारी के प्यार बिना दूसर बियाह केहे। हम नाई जानत रहे कि तू अपने महतारी के प्यार बिना वंचित रह जाबू। चला बिटिया, चला। भगवान से एक्के प्रार्थना करब, जौने प्यार बिना तू हियाँ तरसू है, ओसे कई गुना ज्यादा प्यार तोहे ससुराल में मिले। नहीं पप्पा, ऐसे ना कहो, हमें इहो प्यार मिला बा। ना रो बिटिया, ना रो, चलो, चलो। उतरी आवा दुलहिन काहे मचलानु, उतरी आवा दुलहिन काहे मचलानु, उतरी आवा दुलहिन काहे मचलानु। तब ता कहू हम ससुर घरे जाबै, तब ता कहू हम ससुर घरे जाबै। उतरी आवा दुलहिन काहे मचलानु, उतरी आवा दुलहिन काहे मचलानु, उतरी आवा दुलहिन काहे मचलानु, उतरी आवा दुलहिन काहे मचलानु। आवा, आवा दुलहिन, आवा, आवा, जल्दी आवा। हे अम्मा, कितना बढ़िया दुलहिन बाटे। देवर जी तो लाखों में एक चुन के लियाए हैं देवरान। और का, ऐसन ऐसन थोड़ो ना, कितनी सुंदर बाटिन हमार पतोह। ऐसन पतोह होए केहू के? हाँ, हाँ अम्मा, भौजी कितनी सुंदर हन। अच्छा, तू सब इहे कुल करत रहबू कि घरों में लियाइ के चलबू? कब्बे से खड़े खड़े गोड़ न पिराए लागे हमार सभे के। अरे, अरे देवर जी, बहुत दर्द होत बाटे। का बात है बहिनी से इतना ख्याल? हाँ, हाँ भैया, घबरा जिन, अंदरवे लियावत ही तोहई। अच्छा चुप रहा तू धन, हंसी मजाक कुल बाद में केहे। हमार पतोह ई दरवाजा पे खड़ी बाटे, गोड़ पिरात होए बेचारी के की। आवा, आवा दुलहिन, चली आवा। कितनी सुंदर दुलहिन बा भाई हमार, हम तो धन्य होई गए। का दुलहिनिया, सही कहे ना? हमार दुलहिन निक बा कि नाई? अरे हाँ, हाँ अम्मा जी, बहुत निक हइन दुलहिन, बहुत निक हइन। हमार देवरान बहुत सुंदर बाटे। हाँ अम्मा, भौजी बहुत निक है। अच्छा, अच्छा, चला, उ कुल बात तोहार सभे के बाद में होए। अबे चला, पहिले घरे में लिया के चलत जा। अरे हाँ, हाँ बेटवा, लिया के चलबे करब अपने दुलहिन के घरे में। चला दुलहिन, चला, यहीं बैठ जा खटिया पे, बहुत गरमात है ना। यहीं तो दुआरे बैठा, हवा ला। अरे अम्मा, भलकी हो, भलकी हो, दुलहिनिया के लहंगा वहंगा बदलवाए दो, इतना भारी कपड़ा रहा बेचारी, कैसे बैठत गर्मी में। और का बहिनी, हम अपने के नाई सबके समझी थे, जब हमरे इतनी गर्मी होत बाटे, बेचारी इतना बोझ है, इतना बोझ लाद के बैठे, तो एका गर्मी ना होए? यही के मारे हम कहे कि बदलवाई दे बहिनी, आराम से बैठे ही हवा पानी लें तब से। हाँ, हाँ अम्मा, सही किहू, सही किहू। अच्छा दुलहिन, काल चूल्ह छुआई के रसम आए, पहिला खाना तोहइन के बनवे के पड़े, खाने में मीठा बने। और मीठा रसोई में जब तू बनौबू, तो सबके परोस के खियावे के पड़े। जब सबके खियौबू ना, तो तोहे नेगो मिले। जी मम्मी जी, जैसे आप सब कही, हम वैसे करब। आप सब कही, तो हम जौन कही, तौन बनाब हम। हाँ, हाँ दुलहिन, हम जनते ही यही, तू कुल चीज करबू, जवन जवन हम कहब, तू कुल करबू। हाँ, हाँ मम्मी जी, हम सब करब। तो ठीक है, लेट जिन किहू, सुबेरे जल्दी से उठ जाओ और ओकरे बाद पहिला जवन खाना बने, उ तोहइन बनउबू। तोहार रसोई के रसम है काल। हाँ, हाँ मम्मी जी, हम जल्दी उठ जाब, आप सब टेंशन जिन लें। देखो कितनी समझदार पतोह है, जवन हम कही थे कुल हमार पतोह मानत है, लाखों में एक है हमार पतोह। हम जैसन सोचत रहे वैसे ससुराल मिला बा। भगवान हमरे ससुराल वाले के केहू के नजर ना लागे। जौन थक गई होबू ना, रात भर जागी हो, तो तनी आराम कइ ला। नहीं मम्मी जी, कौनो बात नहीं, चले, कौनो दिक्कत नहीं बा। अरे अरे, ऐसे कैसे चले? हम जानत ही ना, रात भर जागे के पड़त है, थक गई होबू, आराम कइ ला। हाँ हाँ भाभी, आराम कइ ला, हम सब का है, हम सब बाद में आइ जाबे। ठीक है, जब आप सब कहत है तो हम ही आराम करत है। हाँ हाँ, चल दुल्हनिया, चल चल चल, बिहान की तैयारी किया जाए। अरे दुल्हन, तू सब जनी आइ गो? छोटकी दुल्हनिया कहाँ बाटे? अबे उठी नाहीं का? नहीं अम्मा जी, जनते ही हो, शादी बियाह के टाइम पे कितनी थकाई लगी रहत है। एक तो बेचारी रात भर जाग के बियाह के होए, तो कैसे आँख खुले सुबेरे? हम इनसे ही कहे, जाए तो हम इनसे बनाई देते ही, और ओकरे बाद दुल्हनिया उठे आराम से, जौन मीठा चीज रहे अपन वो बनाई दे। भल कियो दुल्हन, भल कियो, बनाई लिहू दुनू जनी मिलके। कितनी समझदार पतोह बाटिन हमार। हाँ अम्मा, कुल खाना बन गवा बाटे, अब खाली रहि गवा पराठा बनावे के, उहे चलते ही हम सब बनाई ली फटाफट। तो रहि जाए मीठा में खीर चाहे सेवई, भाभी अइहीं ओका बनाई देही। हाँ हाँ बिटिया, बनाई ले, अच्छा बनाई ला। अरे दुल्हन, आई गयो, उठी गयो दुल्हन। मम्मी जी, हमका माफ कर दें, आप हमें पहले दिन कहिन उठे के जल्दी, पता नहीं कैसे हमार आँख लग गई, हम उठ नहीं पाए, हमें माफ कर दें। अरे बिटिया, काहे माफी मांगत हो? आँख लग गई, का भवा? कोनो बात नहीं। अरे नहीं मम्मी जी, आप सब हमें कहे रहन कि सुबेरे जल्दी उठ के मीठा रसम, मीठा बनावे के पड़े। अब हम का करी, हमार तो आँखें नहीं खुली, बहुत टाइम हो गया, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दें। नहीं नहीं दुल्हन, ऐसन कोनो बात नहीं बाटे। हाँ छोटका, तोहे माफी मांगे के जरूरत नहीं बाटे। हे हम और दीदी मिलके कुल खाना बनाई देहे है, अब खाली रह गवा बाटे खीर, तो तू आए के बनाई दे। कुल खाना तो हमसे बनाई ले है, खाली जौन शुभ करे के बाटे तोहे, वो खीर रह गवा बाटे, आके तू बनाई ले। कोनो दिक्कत नहीं बाटे, तू टेंशन जिन ला। माफ कर दे मम्मी जी, अब दोबारा ऐसन गलती ना होए। अरे अरे दुल्हन, ऐसन काहे कहत हो? होइ जात है, जानत ही ना बियाह में रात भर जागी होबू, आँख लग गई, कोनो बात नहीं। हे भगवान, कितना अच्छा ससुराल पाए हैं हम, सब हमसे कितना प्यार करत हैं, सब कितना समझदार बाटेन हियाँ। हम कबो सोचे नहीं